तू हंस के बोललू ये जान, दिलवा के धड़कन बढ़ गइल। का हो बनवारी भइया, बैठा हो? हाँ, काहे, देख नाई जात है तुहसे? तुम तो बनवारी भइया जहरवै बोलते हो। हाँ, हाँ, तू तो बहुत मीठा बाणी बोलत हो। बनवारी भइया, ई बताओ, कुर्सिया पर सोई जाई? अरे गंवार, कुर्सी सोवे के लिए नाई, बैठे के लिए हुअत है। अरे तो चप्पलवो मारे के लिए नाई, पहिरे के लिए हुअत है, लेकिन तबो तू कलुआ का मारत हौ ना चप्पल से। जेतना रद्द हम तोका जानत रहेन ना, ते वहू से 10 गुना ज्यादा है। बनवारी भइया, दूसरे के तरफ इशारा करो तो पहिले उंगुरी अपनी तरफ वाला देखो। दुई अंगुरी सामने वाले पा तो तीन तोहरे ही पा इशारा करत ही कि पहिले अपने गिरेबान में झांक के देखो, तब अबजस केहू और पे लगावो। अहिसाइत हम दुइये लोगन से परेशान ही, एक लाइट वालन से, एक तोसे। भगवान कसम बता रहा हूँ, इतनी गर्मी में एक बूंद भी पड़ जाए तो लाइट काट देते हैं। अगर पत्ता हिल जाए तो कहिहैं आन्ही आइ गै, लाइट काट देते हैं। अगर 5 मिनट रहत ही तो 35 मिनट गायब। ई बताओ, बिजली बिल टाइम से जमा करत हौ? ई बताओ, बिजली टाइम से दियत है? बिजली बिल टाइम से जमा नाई करबो, कहबो बिजली नाई रहत है। मने काहे के बिल जमा करी? जवन बिजली यूज करत हौ, यह नाते। यूज कहाँ करीत है, छुओ तो पटकत ही। देखत हौ, पंखा निकारेन, हम कहेन अब्बे आई, ठंड ठंड हवा खावा जाई। तब से 3 मिनट में 13 बार आवा है, और एक महीना में पंखा हम 23 बार बनवावा है। ई का है? अरे, वनके लुप धुप के चक्कर में हमार पंखवे जर जात है। अरे, तो बंद किहे रहा करो ना। तो का मने वका लायन है देखे खरती? अरे, जब लाइट बराबर रहे तब लगावा करो। बराबर कबो रहते नाई है तो लगाई कब? तोहरेन का खाली बिजली बिल ना भरे के पड़े, वही के बहाना चाही बस। तो बिजली वालन का तो बिजली ना दिए के पड़े, वही के बहाना चाही बस। मने हर जगह ही बढ़िया रहत है, खाली तोहरेन हियाँ खराब रहत है। भइया बाबू लोग, आप लोगन के यहाँ का स्थिति है, बताओ कमेंट कई के। तोहरे हियाँ नाई और कुल जगह ही रहत है। 24 घंटा में कई घंटा रहत है, ई जरूर बतायो। हाँ, हाँ, तब का। अब्बे देखो, कुछ देर में अपने पता चल जाई। अरे भइया, का समय है? समय बहुतै खराब है हमार, निकल लियो पतली गली से। अरे भइया, तू तो झूठवै बिगाड़त हौ, हम घड़ी वाला समय पूछेन है। 5 बज के छापा सुइया लटकी है। ई कवन टाइम हुए यार? अरे 5:30 बजा है यार, काहे दिमाग की दही कर रहे हो? देखत हो सुखे भइया, कायदे के बतावत नाई है अपना, और गरमात है दुनिया भर। अरे भइया, जनतेउ नाई, यनके कमवै वैसे है, यही बोलिए से पहचान है यनके। एक दाईं ये गए वोडाफोन कंपनी के कॉल सेंटर में नौकरी करे। एक ठो ग्राहक के फोन आवा, उ यनसे कहिस कि सर जी, मेरे वोडाफोन का नेट नहीं चल रहा है। तो ये जानत हो काउ कहत है? ये कहत है तो जियो के ले लियो, कौनो जरूरी है वोडे चलावो? कंपनी वाले वही दिन इनका लात मार के बाहर निकार दिहिन। लात थोड़ी ना मारे रहिन बे। अरे, जब नौकरी से निकार दिहिन तो उ लातै मारब जानो। वैसो भी बेइज्जती तुहें महसूस नाई हुअत है, काहे से इज्जत तोहरे है ही नाई है। और यनका जवन नौकरी मिलत रहा कि काउ बताई तुहसे। अरे नाही, बताई ढारो। यन्हे पुलिस वाले हेरत रहे। काउ कहो, पुलिस वाले? अरे पुलिस बेकारे खरती नाई, कबो कबो नीको खरती हेरत ही। वनके कुत्ता बीमार रहा तो यनके लगे आई गए। ऊ का करे? यनके नाक बहुत तेज है ना, तो सूंघ के बतावे के रहा कि केकर मर्डर के करा है। आए हमरे घरे, हम मिलबै नाई किहन, बनवारी भइया बाजी मार दिहिन। हो लाल दुपट्टा उड़ गया रे बैरी हवा के झोंके से, लाल दुपट्टा। कलुआ, कहाँ जात ही रे? जाइत है चौराहे पा। देख, तोरे बड़की अम्मा से कहे रहेन मैगी बनाई ढारो, काहे इतना देर है, देख तो तनी भर। बड़के बप्पा चिम्मच और गिलास नाई मिलत है, जाइत है चौराहे से चिम्मच और गिलास लावे। कवन चिम्मच और गिलास? अरे स्टील वाला चिम्मच लइबे, जौने से चाउमीनिया खावा जात है, नुकीला नुकीला रहत है। और गिलास लाइब छोटवर का, जौने में पनिया पिया जात है। हे भैया, एक काम कर, चिम्मच लाया सिंपल वाला, नुकीला वाला नाई, और गिलास लाया बड़वर का, मोटवर का। ई का है बड़के बप्पा? हम बताइत है, ये ना बतइहैं। चिम्मचवा यह से कि भौजी बहाई के मारे तो गड़े ना इनके। और गिलसवा मोटुआर और बड़ुआर रही तो माजे मा हथवा अंदरवा तक चला जाई इनके। बढ़िया से माज धोए ढारा करिहैं। सुखे, वतने बेइज्जती करे जतना बर्दाश्त करे के क्षमता होई। ई जेल और जमानत के झंझट ना होत ना तो तुहका देखाई देइत हम। अरे बनवारी भैया, सही बात बोलेन है, तू तो बुरा मान गयो यार। तै आपन बतिया नाई देखते। देखो बनवारी भैया, हमार बात रहत है खर्रा, चाहे चले गोली और चाहे चले छर्रा। बतिया है करकुतिया नाई, वही मेर तोहार हाल है। बड़के बप्पा, हम जाई कि रुकी अबहीं? अरे यार, तै अबहीं रुका है, जल्दी जा यार। जवन जवन कहन है, जैसे जैसे वैसे लाए। बड़के बप्पा, बुरा न मानो तो एक बात पूछी? अरे बुरे मान जइहैं तो ये कै काउ पइहैं? चुप रहतै नाई तोर बोकला निकोल लेब हम। और तै यहीं खड़ा होइके बात सुनत ही, जा जल्दी। जाइत है, हमरे ऊपर काउ गुस्सात हो यार, झूठ है। और तुहैं भैया अलग से नेवता दिए के परी का? काहे के भैया? अरे जाबो कि नाई यार यहाँ से, दिमाग खराब किहे हो, खड़ा हो यहीं खोपड़ी पा। जाइत है यार, काउ झूठे गरमात हौ। का रे सुखवा, तै चाहत ही हमार जेल होइ जाए? नाही बनवारी भैया, बिल्कुल नाही। तो बतिया थोड़े कायदे के बोला कर, नाई कहियो साफ होइ जाबे तै हमरे हाथे।